साला हौंकबे ठंडा नहीं है यार। ससुर जी। अबे, तो काहे गाड़ी खड़ी करता है? बतावा ल्या, एक तो हमार उपरी सब चोराए लइ जात गई, और दूसरे जौन बची है, उहो मारे यहाँ तोर तोर नास कइ देहे बाटी। सब जने की अखियन पेचिस परत रहा, चितै ना पड़तै जौन। का भा? देखा तो उपरी क हाल का करे हैं, मारे यहाँ चूर कराए डाए हैं गोरू बकरी छोड़ छोड़ के, और चोराए लइ गए हैं उपरिये, ना पता है हियाँ सब। अरे पगली, चुप रहो, उल्टा सीधा बोला ना केहू का। तोहर गाँव कितनी इज्जत यह है, फलाने के बतावा मेहररुआ कितनी सीधी है, कुछ उल्टा सीधा बोलत ना है। और उपरी चली गया, मार उल्टा सीधा बोलत यह है। इज्जत जाए भाड़ में, ठीक है कि ना? हियाँ से उपरी नास कर डाया, हम इज्जत लग बैठी रही, हियाँ बतावत हा तू। जे इज्जत करत, जे सीधा रहत ना, उहिक मनई कचरत हन, जमाना उचलत बा। पता ना क्या करे, ठंडी इतना पहले हम उपरी उठा लइ गई। बतावा ला, हमार मेहरारू पात है, रोज रोज जाए बतावा गोबर हेरे सेवारी में। जब आ का बा हो? खाली है? का बतिया बतावा? तनी यार, उन्हें हमरे भौजी के नैहरे चले के रहा। का है हुआँ हो? अरे, उन्हें जौन हमरे भौजी के भौजी बाटी ना, हाँ। उन्हें के लड़किया बा, त उहे मसाला पहुँचावे चले गया, पाग बनइहैं। हम कहत ही तू अकेल ना जा सकत हा का? अरे, तो दू जने रहा, बोलत बतला चला, जब अकेल मन ना लागे उतने दूर के रास्ता। कहो, मतलब इहे रह गया है करे के, केहू गदेला हो तो हम चली मसाला पहुँचावे सबके नैहरे। अरे यार, हम पहुँचब, सथवा रहबे तो। चला ठीक है, चला जाई, का करबे करब। जा जल्दी लौट के आया, बता देत ही, काम आए घरे ढेर। उ तो हम तो जानत ही काम न चुके ना। अब फालतू बोला जिन, हम जाऊ ना देब, ठीक है कि नहीं? एक काम तो होत ना है, हम सब बढ़ाई हैं। जब देखा तब एक एक जने उतर रही है, तू बहाना पाए रहबे, घूमे निकलत रहबे सबके रिश्तेदारी। चल तही मिले आए। एक काम करा। का? 20 ठे मंगाइ ला फेविक्विक, जौन सब उपरी टूटा सब जोड़ डावा सब। कौनो काम तो है ना, हम कहियो उपरी जोड़त बैठी हम। दिमाग खराब भा है। चला जाए हो। आइए बद्री। हाँ। यार, लेकिन एक बात है। का? यार, गाँव वाले तहार लौंडे बहुत बखान करत हैं यार। केथा हमार बखान करत हैं यार? कहत हैं बद्री गाड़ी एक नंबर चलावत हैं, न ज्यादा धीम चले, न ज्यादा तेज। हाँ, हमहू जानत ही, बद्री गाड़ी काहे बहुत नीक चलावत हैं। ठंडिया जौन आई है ना, सारन कौनो चलावे की हिम्मत नाहीं पड़त। बद्री के आगे कह देइहैं, बद्री ठिठुर के बटुरिया एकदम। पता ना यार, आवा ले चला, अच्छा। चला। बस बद्री के पाई गया है सब जने, बद्री के ले जाई लही ठंडी में। बद्री के मेहरारू का देला है ना। ना है चलाओ, तो मैं चला दी, जानता है, आज हम सपन देखे है। गाड़ी हम चलावत रहे यार, गिर पड़े, ओ, मतलब तोहरे बहुत चोट लाग जात है। मतलब तू सपन देखे है? हाँ। तू यार सपनो यार, तू हमका काहे लग देखत है साथे, बताओ पहले। अरे, जब सपना में आ गया तो का करी अब? अरे, तो गाँव बहुत लौंडा है, उनहू सब सपने में ले लेकर आ। अरे यार, का हम सही सही जात रहे? चला, हौंकबे ठंडा नहीं है यार। ससुर जी। अबे, तो काहे गाड़ी खड़ी करता है? अरे तो यार, तू कहा था गाड़ी ठंडा नहीं है, तो हम कहते हैं, यहाँ दी गरमाई जाए। अरे तो इतना तेज हौंको जाए, चक्का खड़ा हो जाए। अरे यार भैया, अब तोहार गाड़ी खड़ी हो जाती है, तो हमें माँ का कमी है? वैसे गाँव के लौंडा कहत हन कि बद्री गाड़ी एक नंबर चलावत हन। अरे यार, अब दिमाग हमार जिन खराब करे, समझे? चला, ले चला आराम से। कहो, कैसे हम एक एतिया आइए हो? जब चक्को खड़ी की रहे, तब आए हो बे, कहती है। कैसे कहती है, आइए। चला। आराम आराम से चले, अब की बताई देते हैं। टेंशन न ले यार। चला। का भवा, ठंडी लागत है का? नाहीं यार, हंडिलिया काँपत है। का भा? यार, हमरा बात ना समझ में आवत है। का? तू यार गाड़ी बंद करे के पैदल हमका लिया चलता है। अरे यार, तेल कम है, समझे कि नहीं? कुछ तो बचत होई है। अरे तो भौजी के नैहरे चलता है तो यार, तेल भराई चले के चाहिए तोहका। हेमू आ पहले। गाड़ी से लगाए दे, रुका। लउबे? कहाँ लाई? गड़िया ऐसे से लावा। का निपोरा करे, हमरे कुछ समझ ना मिलता है। ओ हे विक्रम। हाँ। गड़िया काहे मुनता हो? हाँ? गाड़ी काहे मुनता हो? यार, तोसे झूठ बोले हम। केथा हमसे झूठ बोले का? हम भौजी के नैहरे ना आए रहे। कौनो लड़की वाला चक्कर है का हो? ना है। हाँ। गर्लफ्रेंड वाला। अरे तो गर्लफ्रेंड का लड़की ना होती का? एक बात बताई, हमका ये सब मामले में ना लिया क्या करा, ठीक है कि ना? अरे तो यार, अब लिया के चला तो का करी, हम कहे भाई के साथे जाए वाला ना रहा। अरे यार, अनहन मैडम, तू पकड़ा गया यार, बतावा, तू तो रंडुआ मनई, तोका का बा है? हमार तो शादीशुदा है, हमार तो सारे इज्जत सारा के सारा पानी मिल जाई। अरे यार, अब आ गया, अब जाने, अब कुछ होए ना, टेंशन जिन ले, मेरे तो गाड़ी वाड़ी मूंद देते, केउ जान ही ना पाए। असल में जानता है? हाँ। नया साल आया है ना, तो वह गिफ्ट लेके आए हैं। अरे तो नया साल आया तो इसने लाई जाए दे देते, साल कौनो जरूरी है यार? बेचारी ठंडी में ओढ़त, तूने कहाँ बा नया साल, ये तो लेवत ना नया। साल ना यार। हाँ। गिफ्ट आटो में और सब है। तू तो कहता है नया साल लाए ही। ना, हम ढेर सामान है वो दे आए रहे हैं। अरे अब निपोरा क्या भाई, तू यार फंसवा देबे हमका भाई। एक काम कर, पहले आउबे। आउबे यार। तू यार जहाँ लिया चला आया भाई, दिन दहाड़े केहू देखिस न तो भाई साहब तोका हियाँ मनई कह देंगे। ए, का बे, हम मनई ना ही का यार? एक काम कर, बदरिया पे फोन दे तो। एकर लकवत खोलबे। ले। ये यार, गाजर यह जाई चाल लाई क्या यार? चुप रहते यार, तोका मतलब गाजर लबत ना भूला जाबे ना। हेलो। हेलो। हाँ। का करती है? कुछो ना, धूप निकली रही, बैठी रहे। अरे हम कहा था ही आए ही। कहाँ बाट्या? अरे सफेदा के पेड़ वेड़ खूब लगा है, नया साल गिफ्ट हाइब्रिडवा, हाइब्रिडवा सफेदा यार। अरे यार तू चुप रहा। और सफेदा है, वो नए साल गिफ्ट लाए रहे तोका बरे ना। तू ये टाइमिया आया, हमका पिटवइबा का? मतलब हम चला आए ना डरानी, अब तू घरे से निकरे में डराती है, के पीटे? अरे भाभी भैया ही बाटेन ना, कैसे आई? अरे कौनो बहाना मार के चली आवा। अच्छा चला देखत हई, अगर मौका मिले तो आइब, थोड़ा टाइम लागे, वेट कर लिहा। चला ठीक है, हम ही रहब। चला ठीक है, हम आवत ही, आए। केसे बतलात रहू? ओ भाभी, सहेली फोन किहे रही। किथा बरे? कॉलेज में प्रैक्टिकल है ना, तो वही फोन किहे रही, आए जा। तोका कैसे ना पता है कि तोरे स्कूल में प्रैक्टिकल है? अरे तो कॉलेज से अचानक से प्रैक्टिकल ताई कॉल आवत है। चला ठीक है, जा। ठीक है। ए, उसे कोई खाए पिए मंगा ले, भूख लागत है भाई। काट दी नहीं समझा फोन, ले पकड़ा। ओहो, एक बात बतावा। का? मोबाइलिया तू ले आ, तू अपने कैसे फोन काहे ना लगाया यार? हम अपने कैसे बरे ना लगाए ना? हाँ। असल में हम यार उनसे बहुत प्यार करी थी। हाँ। हाँ, मान ले कभो उनका भाई फोन पकड़ लेहन उनका। हाँ। आज बतलाम तोहरे फोन से रहा, पकड़ा के जाए, तू पकड़ा जाबे ना। अब इस पहले भागी जाते तो पुलिस तोहका हेरे। एक बात बताई, ये सब निपोरा यार हमका पसंद ना, ना तो घंटा ले हमार फोन, अब तू अब बात करो कभो देखे। बड़ा होशियार रहा, हम मूरे में पैदा ही आए। अरे ना यार, रिचार्ज खतम रहा। अरे रिचार्ज खतम रहा, अरे हम जानी तो सही है बतिया। नंबर चेक होए तो हमार चेक होए कि एके नंबर है। अरे यार, जाए तो कुछ ना होए तोहका। बड़ा बेकार मनई है भाई, तोरे साथे आवे वाला ना, ना कभो यार, फंसौबे ऐसे न का दिन। अच्छा रुका रहा, आज बाजी ना है, समझे? हे सुनता हा? हाँ, का भवा? पिंकी का आज प्रैक्टिकल है का? हमका का पता राजू, प्रैक्टिकल भाग ना आया है। पढ़त लिखत तो बाटिन के हम बाटी। अरे फोने में बतलात रहिन तो हम पूछे त कहिन हमार सहेली, हमका त ना लागत है सहेली है, हमका लागत है कौनो लौंडा से बतलात तोहार बहिन। अरे तोहार दिमाग में खराब है का? हाँ? जैसन तोहार बहनिया गली गली चिचुआ चिचुआ ले फोनवा गली मा गली बतलात नहीं है, वैसे हमरे बहनिया बारे में सोचत बाटू तू। मारब जौन पड़ाका में गिर जाओ भक्क से। अरे हमार बात मान ल, ठीक है? तोहार जाती है बहन प्रैक्टिकल दे, जा पीछे पीछे देखा कहाँ जाती हैं। अरे माई तोहार ना शक भूत निकल, चला। चला। के आबे? ये नहीं तो वही यार बद्री। अच्छा ये बतावा। हाँ। देखे में कैसे लागत हैं? अरे देखे में तो मान ला ठीक ठाक ही हैं, लेकिन ये बतावा का करे वो पहिर के आवत हैं मैक्सी? अरे यार मैक्सी ना, वो फिराक आटे। टेंशन जिन ले, बराती तोहका लियाए चला, मेन तू ही रहबे। घंटा मेन बनउबे यार, यहाँ बात करता हूँ। भुला गया बे, का सढ़ुआइन मेहरारू पउबे। अरे यार ये दिन कभो ना भूलब। का बाटे? आई हो पिंकी? हाँ। ये तोहका देख ली ना, एकदम शरीर में गर्माहट आई जात है। रात उत के ना आ पावत रहे, क्यों देख ओख ले, भैया भाभी घरे हैं, कैसो कैसो बच के आ है हम। अरे रात में मान ले चोर समझ के हमाइन पीट देता। चला बतावा का करे बुलाए यहाँ? अरे गिफ्ट लाई और का। का? तो कैसे का? कहते कोई बड़वार बहनिया के। काहे का? पूछा तही यार। तोहार बियाह भा है? अरे तो यार का मतलब, लाइसेंस बन जाए तो क्यों एक्सीडेंट ना कर सकत? अरे मुंह बंद करे रहा बे। हाँ, तोहरे बरे स्मार्ट वॉच लाई देखा। ई नई आ? हाँ, नई है, तो एका बहाय दू। तो डिब्बा उब्बा में नाई, नहीं तो हम तो कहीं पुराने हैं। हाँ, पुरान बाटे, नई है, तो पकड़ा एका। जल्दी करा, देर ना करा भा, नहीं तो देख ये लपेटे में आ गया हो तो फिर बेइज्जती हो, समझे ना? रुका रहा यार। तो गुलाब है। हाँ। ऐसे नहीं दीन जात है। तो? ये लावा। देखा। अरे यार, तू कहाँ आया दे? अरे हम बतावत है, हम देत है तो बस देखा समझा कैसे दीन जात है काहे। हाँ, और अरे इतना चॉकलेट है तो। ढेर चॉकलेट। क्या कहा बा? हाँ? क्या कहा बा? अरे भैया, हमका काहे मारता हो? तो के कमारी? हाँ, यहाँ का करते आए के? अरे हियाँ, या नहीं कहा यहाँ, मतलब वो नए साल का सामान। ले तो तू वह। अरे तो हम ना ये आया दे। तो कहा तू हियाँ ये आलू छीले? हाँ? तो यहाँ आ, यहाँ आ। हाँ भैया। का करे आई है? का करे आई है? अरे यार। हाँ, का करते हैं यहाँ पे? करे तो ही बताओ पिंकी है। तै तो के भाई हम जाते ही प्रैक्टिकल दे, या तू प्रैक्टिकल देती है, हाँ? दे तो आए हैं, मिले तो आए हैं। ए विक्रम, ए विक्रम। हाँ बद्री। अरे कुंवरवा हमार छोड़ कहीं दे यार। यार। काहे छोड़ी जना, तू भाग ले। ये बता, तुम कौन गाँव से आए हैं? हाँ? हाँ, पुरवा से। अरे पुरवा से केकरे घर के हते? केकर बेटवा है? ये निहोरे में आते हैं, हम भोला बेटवा ही। चीन्हा था हो? अरे धन सारन। भाग, भाग। अच्छा, ई बतावा, अरे महाराज जी रुका, कैसे सेटिंगिया भाई तोहरे बहिनिया से पूछा? अरे तो भूला करे कैसे का पाए थे? हाँ? पढ़त रहे दोनों साथे। अरे ससुर पढ़त है, ये कभी पढ़ता है? हे पिंकी है। अरे तब दोनों एलएलबी करता है ना? लड़बी तो ज्यादा बोलता है, एक मारा। ज्यादा बोलता है, ज्यादा ही बोलता है। एक पकड़ा यार, तू कहे निपोरे हमका फंसाए दे ना तू। यहाँ जाओ थे। अच्छा, अरे यार भैया, जाए दे भैया, गलती होगी भैया। ए भैया। रहा जा, लिया चला जाते। चल बे, आओ। भाग, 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 भाग। चल, चल बे, विक्रम। दोबारा देखाई ना पड़े, नहीं तो हाथ गोड़ तोड़ के ना सुन्न कई देब हम। देखाई ना पड़े। ए, चला ए बद्री, आवा यार। आ जात है। पहले तू अपने बहिनी के देख। हरिया आवा। इनका रिश्ता है रखी का है? का शादी बियाह करा। माई नहीं के तू मारबू, हमारी इज्जत खराब कर दे पूरे गाँव में। हाँ? ये पढ़त गया तू? का इज्जत लेती हैं हो? एलएलबी करती हैं। चला माई तोका बताई, चला घर।